मारी ना देब भाई, तो कहीं हम पटक के मारब, जान ले। हम अपने दीदी से बताउ देब, बता देते ही। का बताइ देबा? का बताइ देबा? का बतावा? झर्राई डाल तो का भाई? सबसे गरम हो, ओका लइके आवा। का दीस? कुछ ना दीस, हमका फिर एक सूप लइके आने, हमका यूज गरम लइके आओ। वो तेलवा लाइ दे दीस, करहिया सहित तो। तेलवा ना ले आइ देने, तो चाय ले आइ दे दे, हमका यूज गरम ले आवा। तो पूछे यार। का चाय? हमके एक एक कोयला दे दे, हमका बीड़ी पिए। तनी देख के चला भैया। देखे के चलते दीदी, काते हमरे भूख बहुत जोर लाग बा, हमका खाना दे। खनवा तो खतम होइ गया बाटे, खेते में चना बा, छील के खाम, खनवा बना के लेके आवत है, बुलाउबे। चलो ठीक है, जात है। ठीक बा, जा। कहाँ गऊ? सुनाता है नहीं? का बा के तुमने चिल्लात बाटे? चिल्लाए वाला कामे करे यहाँ, कहाँ तोरे भाई करा? भुखान रहन गा बाटेन, उ चना खात बाटेन। चना खाए गा बाटेन। का भा, का इतना चिल्लात बाटे? चिल्लाए वाला कामे करे यहाँ। का भा, तू हरदम ओकर बिगड़त रहत है। अरे ओके लपेटुआ के भैंस गैन खोल देन, चली के जवन आ बोथा में गड़ही में हिल के बा, निकरती ना बा नहात के है। काहे वही खोले, तभी तो खोले होई है। अरे बहुत दिमाग का है उनके पास ना, उनका क्यों कहे खोले के। एक बात बताई, मेरे भैया के पास दिमाग बहुत बा, ठीक बा? हाँ, बहुत दिमाग है, गाँव गाँव घूमे, ये गली वो गली, इधर उधर का काम करें बस। इधर उधर जब वो कहे होंगे तबे खोले, फालतू ना खोले होंगे। रुका तो पूछी तुमसे अब वही हम। बहुत तेज लागी है। अबे सारे नहीं के। हाँ जीजा। का करता है ये? चना खात है। चना खाता है? हाँ। यार, हमका तो सारा चना नीचे दिखाता है यार। या खात तो ही। अरे तो यार, छिलकवा खाइ गए। छिलका ना खाते, चना खात ही, हैं? एकदम पागल है यार, चना एका खाइ जा, छिलका गिरावा जा। नहीं दीदी, कहीं जा, चला जा खेते में, चना छील के खाया। अरे तोहार दिमाग खराब है। हमार दिमाग ना खराब है, हमरे भूख लाग बा, हमका खाइ द्या। चना छील के मतलब बाटे, चना छील के पोखली गिराए दे, यह बात चना एका खावा जात है। तो एका खाई जात है? हाँ, बस करा, बेका रहाई द्या, चना उखाड़ के खा। चना उखाड़ के खाई अब? हाँ। ई का हुआ रे, हफ्सियन खान खात है। तुहन तो कहा जीजा, अपनो कहा भाई, चना उखाड़ के खा, उखाड़ के खा लगे। अरे उखाड़ के नोच के खाई जात है यार। कैसे खाई जात, बतावा हमका। या करा, दांतवा से नहीं। या इसे छीला जात है, का गिराए, ये खावा जात। तू जीजा मार देत है, बटौटे है ये ना जो ना ते। मारी ना देब भाई, तो कहीं हम पटक के मारब, जान ले। हम अपने दीदी से बताउ देब, बता देते ही। का बताइ देबा? का बताइ देबा? का बतावा? झर्राई डाल तो का भाई? हमका मारो, हम दीदी से बता देते क्या? ये का करत बाटे, हैं? उठा के। का करत ही का? इतना देरी देखत तो वहाँ यहाँ चना छिलका सब खाए जाता है, चना गिराए जाता है। जब पता ना रहा तबे तो खात रहा, तू बता ना पाया, छोट गदेला का। ई छोट गदेला तोका देखाता है? मान ला दिमाग कम बा ओकरे पास, तू बता ना सके हा, तू मारे लागे हा। अरे तो 50 दाय बतावत ही, एस करा, वस करा, तो बतावत हा, एस नहीं, वस करे, का करी बतावा? तब तो तोका घेर्रावे के चाहिए हियाँ। अरे घेर्राई ना, कहन जाए दीदी से बता दे, तब गुस्सा लाग, तो हम कहीं फोरिन डाउट ज्यादा बोली है, बता देते ही। तोरे साथ हम कतो जाए ना देब अपने भाई के, नहीं रास्ता में कतो तुम गिराए के मरबो करबे, ओका इहो जान ले। इतना रद्दी नाई बाटे, ठीक, ठीक है। अबे मेरे सामने मारत बाटे तो पीठ पीछे पता नहीं का करत होबे। हाँ, कतो लिया जाए, चली हम आप बेइज्जती कराई, इनका लिया जाए। ओ ना दीदी, जो ना तुम तो कह रही छील के खाए, तो ये खात रहे ऐसे तबे मारे न हमका। हाँ, ये कह रहे छील के खाए के मतलब एक अंदरवा खावा जात, ऊपर के पुखलिए ना खावा जात। तो समझाई सकत रहन दीदी, मार देना उते मन। बहुत मारत है ने। आज के बाद हाथ उठाया ना हमरे भैया के ऊपर, बता देते ही। फालतू कचकचा ना। काहे मरबे करत है फिर? का करबू फिर? का करबू फिर? हम अपने घरे भेज देब, ठीक बा? हियाँ रहा ना देब हम। ना है घरे ओरे जिन भेजू, इतना काम धाम करत है। हाँ, ई बिना तो रोकन बाटे तू काम करे बिना। आज से कोनो काम ना करे। कहो। जीजा हो। हाँ। हमका 20 रुपया दे दे, हम जाते बाजार घूमे। बाजार का करे जाबे यार? हमार चाउमीन खाए के मन कहता है। पता लाग चाउमीन के जगह प्लेट चाटे लगी है। देत बाटे कि ना ओका 20 रुपया? अरे अब देख पड़बई के इतना चिल्लाबू तब। ले। वही हंसबू दे पड़ा से। ज्यादा बोले जिन, बता देत ही, ठीक बा? का ना बोली? का ना बोली? चला भैया, खनवा बनावा, खाए ले। नहीं दीदी, अब जाते बाजारे, बाजारे से लौटे तो खाब। चला ठीक बा, जा चाउमीन खाए ले। हाँ, ठीक है। कह दे इज्जत पानी हमारे बचाए रही है। हाँ, तो इज्जत पानी वो गंवावत बा कुल की। गंवावत है ये, यहाँ से जइहें तो वहू नाटक करिहें, पता लाग चाउमीन के प्लेट चाटत हाँ, चाउमीन गिराई के। पता ना अटके जीजा, हम तू अटका देते जाऊँ, अटक जाए बस। अरे अटके के नहीं कहत है, चाटे के कहत है, दिमाग ना खराब करा ज्यादा। हम जात ही। जात ही कह के। तू बहिन भाई मिल के हमका डुबाई देबे। ए, हे पगलो, रुक, रुक, रुक। कहाँ ही? जाते हम चाउमीन का बाजारे। कौने बाजार में जाता? ई जौन बगलिया बा बजरिया। हमहू के लिया चला। हम तोहका ना लिया जाब, चला। पैसा वैसा लीना है? हाँ, हमरे जीजा हमका 20 रुपये देने, जाते चाउमीन खाए। देखी तो। का देखबे तू एका? हमार पैसा दे। हमका लिया चलबे तब दे। हम तो हमार पैसा दे। भाई, हमका जाए बा उल्टा पुल्टा कुछ काम करके ऊपर बिगड़ के जाए तोर जीजा ना। नहीं, हम उल्टा काम ना करब, दे। पैसा वैसा ना मिले, हम चलब। कहाँ तू चलबे? ऐसे करे, हमार पैसा दे दे, तू हमका खियाया है। हाँ, चले का तो गुटखा खवा दे, दू ठे हम खाब, दू ठे तू। गुटखा हम ना खाई, चला हम चाउमीन खाब, हमार पैसा दे। चाउमीनियो खवाए दे, 5 रुपये तोका छोटका ही दोनों मुँह दे देवाए दे। हाँ, ठीक है। कल जानता हम एक दुकानी गए रहे। कौन पे? होटल गए रहे, तो अच्छी कहे। हुआँ प्लेट धोए का? नहीं यार, हम हुआँ गए रहे, हम कहे कि जौन सबसे गरम हो, ओका लेके आवा। तो का दिहिस? कुछ ना दीस, हमका फिर एक चीज सूप लेके आने, हमका यूज गरम लेके आओ। वो तेलवा लाग जाए जी, करहिया सहित तो। तेलवा ना ले आके देने, तो चाय ले आके दे दे, हमका यूज गरम ले आवा। तो पूछे यार। का चाय? हमके एक एक कोयला दे दे, हमका बीड़ी पिए। हाँ, हाँ, चल हम साथ चलते ना, आज फिर उल्टा सीधा करबे कुछ। तू चलबे? हाँ। चलो। चला।